अब मजा आई, अब पता चली कि हम का हवन। अब लग गए हमका जनगणना वाली ड्यूटी। अब देखो, सभी बहिनन खिया जाए जाए के हम एक एक सामान न गिन डारेन तो के आए। ई समझती का है हमका? ई जानती है कि हमका कुछ आवता है नहीं ना। अब इनका बताइब कि हमका का का आवत हवै। तनिक के रुक जा, तैयार होइके निकली तो पता चले ई पंचन का का है का नहीं। हाँ बहिनी लोग हैं, अब बताओ हमका कैसे लागत है हम? देखो बढ़िया एकदम लग रहे हैं ना। अब देखत जाओ, देरी ना करो, जिसका जिसका जनगणना में नाम लिखावे है फटाफट कमेंट में अपान अपान नाम बता दियो, ठीक है, ताकि हम लिख ले पाए डायरी में। चलो अब हमका चले दियो, नहीं तो हो जाए घाम और दोपहर में हमका घूमे के पड़ी तो हो जाब हम बीमार। तो इसके खातिर हम चली थे और चली पहले अपन बहिनी लोगन खिया, देखी का कर रहे का नहीं। अब उनका देखावट तो पड़ी कि कैसा लागित है हम, कौन तरह लागित है कि नहीं। इनका जनगणना करके देखा दी, ये हमका तो कुछ समझती नहीं ना। अब मजा आई। चलो बहिनी फिर चला जाए, हम तो चल रहे हैं ना, अब तुम पंचे देखो आगे का हुआ। अरे कोई है इस घर में? कोई है कि नहीं? हेलो, कोई है कि नहीं यहाँ पे? को आए आ गवा इतना सुबेरे सुबेरे अंग्रेजी बकत हवा आए? अरे मोरी दैया, छोटकी, ओ छोटकी, या का करे तोय? अरे तो मैडम लागत है रे, एकदम से मैडम। अरे क्यों नहीं लगेंगे मैडम जी, हम मैडम जी हैं। ऐसा थोड़ी है कि मैडम जी की तरह लग रहे हैं, मैडम जी हैं। हमारी ड्यूटी लगी है जनगणना में, हम ड्यूटी करने आए हैं तुम्हारे यहाँ पे, ठीक है? हमको मैडम जी कहो, छोटकी वटकी मत कहो। अरे छोटका, तो मेहतरा कहा कहा तो तुम्हारी ड्यूटी जनगणना में लग गई। अरे दैया, अकेले अकेले? अब तो तुम तो मैडम बन गई है, अब तो रौब जलैबे करी हो ना। अच्छा, तो हमारे किया का करे आए हो? अरे ड्यूटी अपने गांव में लगी है ना हमारी, तो हमने कहा कि पहले आप लोगों के यहाँ ड्यूटी कर लें, जनगणना कर लें, देख लें सब लोगों की जान पहचान कर लें, उसके बाद आगे बढ़ते हैं, इसलिए हम तुम्हारे घर पे आए हैं। पहले आप लोगों के यहाँ पे हम जनगणना करेंगे, ठीक है, उसके बाद कहीं और जाके करेंगे। अरे हम का सुनत तुम अंग्रेजी बोलत हो, अंग्रेजी कब से सीख गई हो भाई? आज तक तो तुमको हम देखे नहीं हुए कि तुम अंग्रेजी बोल लेती हो। अरे ये सब चीज के लिए हमारे पास टाइम वाइम नहीं है, ठीक है? हमको सब कुछ आता है, सिर्फ तुम्हारे लोगों के सामने हम बेवकूफ बनती थी, ठीक है? अब हमसे कोई मतलब नहीं है, हम जितना पूछ रहे हैं उतना बताओ आप लोग, ऐसे कुछ नहीं है। आसपास के लोगों को बुला लो और सभी लोगों को यहाँ पे इकट्ठा कर लो, हम सबकी जनगणना एक साथ करेंगे, हमारे पास ज्यादा टाइम नहीं है, ठीक है? लेकिन छोटका जो भी कहो, लेकिन इस तरह के में बहुत नीकी लगतू हो तुम। हमका तो पता ही नहीं रहा तुम अंग्रेजी अंग्रेजी बोल लेतू हो, हमका लगा तुम तो कुछ पता ही नहीं, लेकिन यही तरह की निकली तुम, बहुत ही अच्छी लगी हो। लेकिन चलो ठीक है भाई, मंझिला के बुला लाई ना सबका, तो ये थोड़ा बता दे इकट्ठा, तो बुला लाई, रुक जाओ। अरे ओ मंझली, मंझली, ओ मंझली, तनी हियाँ आओ। अरे आई तनी, रुक जाओ, का आया हो गवा, आ रहे हैं। हाँ बताओ दीदी, बताओ का हो गवा? अरे मोटका दीदी, ये कौन है? ये मैडम कहाँ से आ गई है? कॉलोनी वॉलोनी आई है का? हमका लागत कॉलोनी वॉलोनी खातिर तुम जुगाड़ बना ले गई ना की। ये तरह कच्चन के मकान में तुम रहे रहे दिक्कत होई रही तुमका। अब देखो कॉलोनी अब की बार आई गई हमका लागत। हे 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 मोटका दीदी, हमहू के दई बता दियो के हमारो कॉलोनी वॉलोनी आ जाए, लाइटिंग तक का नहीं आई हवे, तनिक हमारो बात करा दियो। ए मैडम जी, मैडम जी। अरे मैडम, मैडम जी, जी ना चिल्लाओ, इधर आके बैठो सामने, ठीक है? जितना काम कह रहा हूँ उतना बताओ, हमको बहुत समझ नहीं पा रहे हैं कुछ। अरे मंझिला, वो छोटकी या तो का पहचानी नहीं मिली का? वो छोटकी या, देख देख देख, वो मैडम बनी। वो का है ना कि वो जनगणना वाली ड्यूटी में वहाँ काम कर रही है। देख कौन काम लागत ही। अरे मोटकी जीजी, तुम का बात कर रही हो? छुटकी है? अरे दैया रे दैया, ये तो अंग्रेजी इतना झाड़ा जान पड़े कि अबे तक का कुछ पता ही नहीं रहा। अरे अंग्रेजी अंग्रेजी बहुत बोल रही थी, तुमका कुछ पता नहीं ना। अरे मैडम जी, तुम तो ऊपर बैठ गई, हम तो कुर्सी लाने वाले थे। नहीं नहीं, हमको कुर्सी की जरूरत नहीं है, हमको इसी पे अच्छा है, ठीक है। हम जल्दी जल्दी अपने, हम जो जो पूछ रहे हैं वो बता दो, हमको बहुत ज्यादा देर हो रही है, इसलिए हम ज्यादा यहाँ रुकने वाले नहीं हैं। तो हाँ, आप लोग बैठ जाओ, नहीं तो खड़े रहो, हमको नहीं मतलब है, जितना पूछे उतना बताओ। ये मंझली देख, देख कॉपी पेन निकाल ली, सब बहुत पढ़ी लिखी रही है। हम पंचन का केवल बेवकूफ समझत रही है। हम पंचन के सामने देख कौन तरह बनी रही, देख कौन तरह बनी गए है भाई। हाँ जिज्जी, बात तो तुमहू सही कहतू है। हम आज इनका देखा इतना पढ़ी लिखी है, हमका लागत कि हुआँ पढ़ी रहे हैं, केवल हियाँ पढ़े के का मौका नहीं मिला काम धंधा की वजह से। वहाँ हम पंचन के सामने इतना एकदम से यही तरह राहत ही रही है भाई ना। चलो कौनो बात नहीं ना, कहू तो पढ़ा लिखा है। अब देखो धीरे धीरे कौनो काम हो यही से कहा जाई, ये जरूर करा लाई। ये हमका तो बहुत नीक लागत हवे, का करी। आपस में बात करनी हो तो आप लोग यहाँ से चले जाओ, ठीक है? नहीं हमको जाने दो। हम जितना काम करने आए हैं, ये तुमसे बात करने आए कि आपस में बात कर रहे हो तुम लोग? इधर देखो। अरे जी मैडम जी, मैडम जी, बताओ बताओ बताओ, जल्दी जल्दी बताओ, हमको बता देना है। हम लोग बैठे हैं, कोई दिक्कत नहीं है। अब बताओ क्या पूछना है तुमको? तुम मेरी कॉपी कर रही हो? मेरे जैसे बात कर रही हो तुम? तुम अभी अपने बड़े साहब को बता के तुमको रजिस्ट्री करवा देंगे, बता दे रहे हैं, हाँ? हमारी तरह बात मत करो, हम मैडम हैं, हम मैडम रहेंगे। तुम लोग चुपचाप अपना काम करो। चलो बताओ, तुम्हारे घर में कौन कौन रहता है? अरे मैडम जी, हमरे घर मा जनतू कितने जने रहत? चार जने रहत। एक हम, एक हमारे आदमी, दुई लड़िका है, एक बिटिया है, एक बेटवा हवे। अच्छा ठीक, और ये बताओ, तुम्हारे घर में जानवर कितने हैं? जानवर? जानवर एक है, भैंसी हवे हमारे किहाँ, बस और कौनो नहीं ना। अच्छा ठीक, हमको लग रहा भैंस तुम ही हो, है, इतना खा पी करके मोटी हो गई हो। अरे मैडम जी, भैंस का मतलब भैंस बांधी है, वो हुआँ है, हमका थोड़ी कहा भैंसी भैंसी कहा तुमका, भैंसी दिखी का? अच्छा और बताओ, तुम्हारे घर में और क्या क्या चीज है, क्या क्या नहीं है, वो पूरी सारी जानकारी दो, हमको पूरा नोट करना पड़ेगा। तुम्हारे घर में क्या रखा है, क्या नहीं, कितने कमरे हैं, कितने घर हैं, कहाँ रहती हो, तुम्हारा नाम क्या है, तुम्हारे पति जी का क्या नाम, तुम्हारे बच्चों का क्या नाम, सब कुछ डिटेल बताओ सब लोग। अच्छा, इतना चीज बतावे परी, घर दुआर से लेके हरहा बोकरी तक का सब बतावे परी हमका? हाँ, सब कुछ बताना पड़ेगा। जनगणना में एक एक चीज सामान लिखी जाएगी। आपके घर में कितने लोग हैं, कितने लोग कमाते हैं, कितने लोग बैठे रहते हैं, सभी लोगों को नाम लिखना पड़ेगा, ठीक है यहाँ पे। और तुम्हारा नाम क्या है? तुम बोल नहीं क्यों रही हो? तुम्हारा भी सब कुछ जानकारी लिखना पड़ेगा। अरे मैडम जी, हमारो ऐसा है, जैसे जितना इनके घर में है ना, उतना हमारो घर में। क्यों, का है ना कि हमारे दो लड़का ज्यादा है और दो घर है और बाकी चीज हमें उनका बता दे रहे हैं। लिख लियो, पहले इनका लिखो, फिर हम अपना बताई थे। अच्छा ठीक, एक एक चीज लोग बता दो, एक एक लोग, हम लिखते रहेंगे, ठीक ना? भूल जाते हैं, ऐसी बात नहीं है। हमेशा इतना काम रहता है कि सब कुछ याद नहीं करना पड़ता है, सब भूल जाएंगे। एक एक लोग बता दो।